केउ है? है केउ? अरे केउ हमारी हेल्प करउ, हेल्प। कहित त है हमारी मदद कइ देउ दादा। जकरे घरिया तीन तीन भाई, तीन तीन बहिन, तीन तीन मेहरारू अउ भौजाई, अउर त अउर एक ठू औलाद है, अतीजा भतीजा है, माई है, दादा है, वहू की ना मदद करे के लिए केउ तैयार हुए दादा। लानत है अइसन जिंदगी पे, जिए कउनो फायदा नाहीं बाटे। यह जियरा कहत है कि यहीं मुआई उठी, लेकिन अब का करी, पीरा के मारा कुछ न बिलगाती है। भैया, ओ भैया, भैया, हाली चाली का बाटा भैया? ठीक बाटा ना? हम्मै लागी तोहारी हाली चाली ठीक नाहीं है, यही की नाते आई गएन हाली चाली लियावे। कहा बहिनी, त उल्टा पड़ गए, उल्टा। हमरे घरी कई रीति रिवाज, जहाँ तक कि आप सब देखती रहे, हर वखत हमार गोड़ हाथ टूटती रहे, या त चंपा दीदी के। लेकिन आज हमरे वीरेंद्र भैया के हाथ गोड़ टूटा बाटे, ग्लूकोज चढ़ती है, चढ़ती। मजा आवती है बहिनी, आज अपने जगह पे केहू अउरी कइ देखी कइ। हाँ, हर वखत हम लूल लंगड़ी रहते रहन, लेकिन अब की हमारी भैया हैं, अब पता चली, अब पता चली भैया लंगड़ू कइ कि गोड़ ना हुए पे कैसन लागती है। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे बड़ी बहिन को न भुलाना। आइल बाटिउ मजा लिए हमारी, हाँ? अरे तोहरे घातन निकम्मी निठल्ली बहिन हुआ से बढ़िया बाटा, भगवान जी हमें बहिनिया न दिया हुअते। हाँ, कम से कम जरिया पन्नुआ ने रगड़े त नहीं आउतेउ, मलहम पट्टी त करे आवत ना तोहरे दूनों जनी के। अरे बाप रे बाप रे दादा, पीरा के मारे हमारी परान गड़ियाती है। आ तोहरे लोगन का मठुराई चढ़ा बाटे, मठुराई। मठुराई नाई चढ़ती है भैया, मसती चढ़ती है, मसती। हे भैया, मसती कै हसती। भाग, भाग, चली जा, नाई जानी जाया, मार दिया बाय, मार दिया बा, बहुत बुरी मार, मार दिया बाय तोहरे दूनों जनी कै। आई कै हमरे जरिया पन्नुआ ने मरचा रगड़े का सिवा तोहरे लोगन के अउरी कुछ त बिलगाती नहीं कि भैया के एक गिलास पनिया ला के दई दी, एक गिलास दूधवा दई दी, उठाई गरमाई के। आय, तोहरे लोग त एक कप चहिया ना लाई के देतिउ, दवाई त खवावे के दूर की बात ही है। हे भैया, एमा हमारी कउनो गलती नाहीं बाटे, गलती बाटे त ऐसे सभा के बाटे। यह कहती रही, "चल भैया के मजा लिया जावा जाए, चल।" यही के नाते चली आयन भैया, जस मनी जानी तने भैया कि तू बड़ा पीरम बाटा त तारी मजा नाहीं लेते नी हमारे। ये हमारी भैया, तुहई का लगती है बहिनिया के पीरा नाहीं हुअती है, हुअती है भैया, हुअती है। हमें पता रहा, पता रहा बसंती, तू बड़ा हमें मोहाती हऊ। कबो भी हमरे जरे पनुआ नी नाहीं रगड़े अइबू, हमरे जख्म पर मरचा नाहीं रगड़बू। या बसंती, कुछ हुआ त बचपना में हमहू तुहू खेला जावती रहा। हम तहार झोंटवा उखारती रहन, तू हमरे पीठी में मुक्का मारती रहिउ। या हमारी बसंती, बसंती हो, तू ही त ही हमारी निक्की बहिनिया, हई सुसवा चंपा कलिया, खाली हमसे बड़ी भर बाटी, लेकिन करतूत एक पैसा का नाई। सही कहती हैं अम्मा, ना काम का ना काज का, दुश्मन अनाज का, उहे वाली बात आए। या भैया लंगड़ू, ढेर बनिया भरना, नहीं जानी जाए आओ। अब्बा हम बताइबे तुहैं, हाँ। तोहारी बात सुन सुन के हम दांत पीस के रह जाइत है, बोलित नाहीं है कुछ, त क्या मतलब ही नाहीं बाटे। तू भाई हुआ, त भाई ही रहो। हमारी बाप बने का कोशिश ही ना किहो। नहीं जानी जाए आओ। एक लात मारब बाप गोड़ में जाके गिरबो हमरे। देखियो बहिनी बसंती, देखियो, अरे आज हमार गोड़ टूटा बाटे, त का दू चार दिन में ठीक ना होई, 10 दिन में? ये हमारी बहिनी बसंती, हमारी नउआ रख दिहिस लंगड़ू भैया, हमें लंगड़ू कहती है। हाँ। यतना, यतना हम तुहें बोलेन, डांटेन, गरियायन, मारेन, तुहारी बार काट दिहे रहेन बचपना मा। बचपना मा तुहारी हाथ तूर दिहे रहेन बसंती। तुहारी झोटा बान्हि के घर घर, घर घर घिर्राया रहेन। तब तू हम्मा यतना मोहाती है बसंती, यतना। आई चंपा कलिया, चंपा कलिया बड़ी बदराना ही। हुए त बदराना हमहू बाटी। जानिया। दही जुरू कई कुत्ती नहीं के, आय? मने देखई है, गड़ा मुर्दा उखाड़ते हो, गड़ा मुर्दा। हमें बचपने में मारे गरियाया, हम कुछ नहीं बोलन, तो एक मतलब ही नहीं बाटे, अब नहीं बोलब। अब तो हम बदला लई सकित बाटे, अब ना तोहरे हाथ काम का बाटे, ना गोड़ काम का बाटे, हाँ? अपाहिज विकलांग होई का पड़ा बाटे खटिया पे। लेकिन ते तो हमारी प्यारी बहिनिया रहे ना, ते हमें मारी सकत है, मारी। देख लिया बहिनी लोग, भैया लोग, ई हुए कैसन अत्याचार? अत्याचार? हम करित है अत्याचार? तू हमरे भौजाई पे अत्याचार किहौ, कलुआ पे अत्याचार किहौ। एतना हंसत खेलत हमारी फैमिली रहा, मारी बिखारी के रख दिहा दहिजरू कै पूत, और कहते हम अत्याचार करित है? हम? हाँ? वो दोनों सुसवन के लाला घर में बैठाया है या हम बैठाया है या तू? अपनिया गलती पर पर्दा डारे खरती या दासी जाई के नाटक करती हम नाटक। हे भैया, तू एक नंबरी हो त हमहू हुई तोहारी बहिन, रूपमती का बिटिया, गंगाराम का नतिनी, हम हयन 10 नंबरी और हम हयन 100 नंबरी, जान्या सुसऊ। का बात करत या बसंतिया, सही में हम्मा कुछ याद नाई है। हम याददाश्त जाए काहे नाटक करब? अपने दखिनहा क धोखा काहे देब, कलुआ क धोखा काहे देब, बताओ? और त कहते हंसत खेलत फैमिली, आय? कहिया ते हंसे खेले बाटे भौजाइन के संगरिया? कहिया? हर वखत लड़ती रहते तोहरे दोनों मिले, हर वखत पंचायत खड़े करे रहते हो घरा, आय? जब तक दू चार मनई सुनैबा नाई, टिटिम्हा और पचरा गाई के, तब तक तोहन का खाना ना हजम हुआती है। रोज, रोज का रोज तोहरे पचरा गावती रहती है। हाँ, भले पचरा गावती रहे, लेकिन हम गावत रहे, हमार दीदी, हमार भौजाई। तोहारी ऐसन हिम्मत होई गए कि घर मा लाई के ऐरू गैरू नत्थू खैरू का बैठाई दिहे बाटे, हमन के पचरवे ना गावे मिलती अब। मार बसंतिया मार, ऐठ बसंतिया ऐठ दे, गोड़वा जरिया सुखरी जाए, ऐठ दे, कबो ठिकावा ना करा लंगड़ू का। हमेशा लंगड़ बनी का चलाए, इनका ना बिरंदर से बदल के लंगड़ होई जाए, लंगड़। हाँ। नहीं, अम्मा, या अम्मा, या कलुआ का अम्मा, कहाँ आयो? आय, अरे केहू के अम्मा तो बचाई लिया, चाहे हमारी अम्मा, चाहे कलुआ के अम्मा। चंपाकलिया बसंतिया, कहाँ आयो रे दोनों? कहाँ आयो? ये दीदी, अम्मा आवत है, अम्मा। हाँ, सुनात त हमरा बाटे, अम्मा आवती हैं। आवे दे महतारी का, आवे दे, शिकायत करी थी दोनों जनी का। दोनों जनी हमारे गोड़ उखाड़े चाहती रही हो, दोनों जनी हमार पचरा सुनाई हो। आवे दे अम्मा का, आवे दे, अब देखा तोहर लोगन का बोरिया बिस्तर पैक करवाई के भेजवाई दी थी तोहरे लोगन का ससुरे। रुकी जाओ। सपना देखा या भैया, सपना। हमन का पकड़ब इम्पॉसिबल ही नाही, बिल्कुल इम्पॉसिबल है। तू का हम्मा ऐसे आनू मानू जानू खिलाड़ी समझे हया? हम खिलाड़ी हयन, इंटरनेशनल खिलाड़ी है नहीं तो। अरे हमारे भैया, अरे हमारे वीरानू। ए हमारे भैया, उठ जाओ भैया, उठ जाओ भैया हो, तुहैं का होई गए भैया? यहाँ नखड़ा ना करा, ये दोनों ससुरे, दैनिया, यहाँ नखड़ा ना करा, जानत हो कट्टी नियो, कुछ नियो लोग, तोहरे लोगन के नखड़ा देखी के ना, हम पिघले फिसले वाला है नाई। अब अम्मा तोहरे लोगन के नौटंकी में फंसी है नाई। देखा ले हाली बहिनी, देखा, हमार बिटिया रोवत है फूट फूट दहिजरू क पूत खरती। आई अन्हाई देखा नशा चढ़ा बाटे, चर्बियानी बाटे, चर्बियानी। दोनों मेहरी लिहे लिहे कूटे ही अच्छा खूब, हाथ गोड़ तूड़ उड़ के बैठाई दिहा ही, ऊपर से गुस्सवा हमरे बिटिया बने पे उतारती है। का होइगा सासू अम्मा, काहे चिल्लाती है? अरे नहीं रे पतोहिया, काहे चिल्लाबा, हम काहे चिल्लाबा, हमरा मुँह में जबानी है? हम बोला ही ना जानी थी, बोला ही ना जानी थी हम। बूढ़ा तोहरे मुँह में जबानी नहीं बल्कि तलवारी बाटे, छक छक मनई तू अदारी दियो, आ नहीं तो तोहरे बोले मनई मरी जाई, मारे त दूर की बात ही है। ए दखिनही पतोहिया, मजाक ही नहीं करी थी है, मजाक की। हई निकम्मा का सुनाओ। निक किहो दखिनहा, निक किहो तू आई गयू। हे मटका भौजी, निक किहो आई गयू। ई बसंतिया हमें मारे चाहती है भौजी, हमार गोड़वा उखाड़े चाहती है। बचाई लियो हमें भौजी। ए भैया, तू हमन पे झूठा आरोप लगावते हो। हमरे तुम्हें कही थी जल्दी से ठिकाई जा भैया, जल्दी से, लेकिन तू उल्टा हमन के फंसावते हो। ये हमारे भैया। भौजी, भौजी, अगर हमार भैया नहीं ठिकइहैं भौजी, तो हम अपन गोड़ हाथ तूर लेबै। हे अम्मा, भैया के समझाई दे, हमरे बड़ा मुहाई दे। ये अम्मा, ये हमारे भौजाई, ये हमारे मेहरारू, एकरे मगरमच्छ के जैसन आंसू मत तोहरे लोग बहावना। ई गंगा झूठे बहावती है, हमें फंसावे चाहती है। ई त बोले कि हमारी गोड़वा उखाड़ी के हमें मारे चाहती रही दुनो मिली। और ई त कहती है मौज मस्ती, मौज मस्ती नहीं करे पाईती है, अपने भौजाई के झोटा उखाड़ी के मारे नहीं पाईती है। देखा सासू अम्मा, तोहर बिटिया बेटवा हुआ, तू निपटाओ, निपटाओ तू, हमरा त जाई थी मार्केट घूमे। ठीक है सासू अम्मा? ठीक है रे पतोहिया, जाओ, जाओ तोहरा घूमी आवा, जाओ। हाँ नाही ताऊ, ई निकम्मा कुछ कहे, एकरा बाती पर गौरी ना करा तनिका, जानती है, एकर बात कुकुरे के पादी। हाँ, एकरा बात का कौनो मतलबवे ना बनती है। ठीक है सासू अम्मा, तो हमरा जाई थी है, हाँ? अरे पतोहिया जा, जानती है, अगर पैसा वैसा घटी ना, तो बताई दिया, बताए, हम ऑनलाइन प्रेग्नेंट कई दिया भाई, ठीक है? ये हमारी सासू अम्मा, तू रहाई जा ऑनलाइन प्रेग्नेंट करिया का? हाँ, नहीं तो, ये सासू अम्मा, जरूरी नहीं बाटे हमन के लगे पैसा है। अरे हाँ सासू अम्मा, ऑनलाइन प्रेग्नेंट नहीं कई जाती बाटे, पेमेंट कई जाती बाटे। अरे उहे हिया न तेन रे पतोहिया कुछ हो, हम गुठुली से भेजवाई दे, भेजवा अगर तनन के लगे पैसा नहीं रही, जा तनहरा मौज मस्ती काटो, जाओ। नहीं दखिनहा, हम ऐसा छोड़ के जायो ना, नहीं झुड़ैलिया चुड़ैलिया हम मार डारी हैं। छोड़ी है नाई, उखाड़ ली है हमारे गोड़ वोड़। फिर गौवा वाले तुहैं कही है लंगड़ी का मेहरारू, लंगड़ी का। भाड़ी में जाओ, जानो? चला जीजी, चला। भाई बहिन के मामला में पड़ा ही के नहीं चाही। हे हमार माई लोग है, हे, जब जानत ही निकम्मा नालायक बाटा है, त कौन जरूरी ओकर सेवा पानी करिए का? कौन जरूरी है इतना कुल आंसू बहावे का? हैं? कुछ कह ढरबू, ऐसा मंद नहीं रही दही जरा का पुतवा। छोड़ा, छोड़ा ओकर हाथ गोड़, आ चला चुप्पी चापी खाना बनाओ, हमार पतोहिया घूमे जाती हैं, चला। अरे अम्मा, लइका जा इन्हन का खाना बनवावे खातिर, लइका जाए अम्मा, कम से कम हमारी जानी त छुट्टी, लइ जाए अम्मा। नहीं अम्मा, हम अपने भैया का छोड़ के नहीं जाब, हम अपने भैया का नहीं छोड़ब। का भाई बहिन का प्यारी बाटा ललका दखिनहा, बहुत प्यारा प्यारी बाटा, करती रहा प्यारी, करती रहा, जाइती बाटा हमरे। नहीं, हमें छोड़ के ना जा दखिनही। ए ससुरे, अन्हरे दोनों मिले चलो खा बनाओ। छोड़ दिया या का जल्लादी का एकरे हाले पे। जानियो, छोड़ दिया, चलो। हाँ अम्मा, तो तोरा गोड़ा गिर जाई अम्मा, अन्हन से कही दे हमें छोड़ दिया, छोड़ दिया अम्मा, अन्हरे हमें मारा चाहती हैं। या दादा, तनिकौ नाई फिकिर परवाह बाटे कि बहिनिया तना रोवती है, गंगा बहावती है। कौनो बाती नाई, जब तुहे परवाह नाई, त हमहू परवाह नाई। भाड़ में जा, भाड़।